ओ कलुआ, कलुआ, आ बेटा राजा जल्दी से धौर के। काहे का अम्मा बोलावत या? मुई पड़ाका उड़ाका नहीं लवउती आई, मैं ना तो कुछ काम वाम करियो। दहिजार, सुबेरे से पड़ाका मा दीवाना न हू, मनइन के झुपड़िया उपड़िया न बार दीने बैतरका से। हाँ, एंगे चल पहिले पूजा का इंतजाम करे के। का लावे के अम्मा, बता दे फिर। जा चला जा, आज मैं पोते लिपे थक गई हूँ, बाजारे न जइयो। गणेश लक्ष्मी की मूर्ति ल्याता, कैलेंडर ल्याता, दूलिया ल्याता, बाती ल्याता, तेल ल्याता, घी ल्याता। इतना सामान लइयो अम्मा, तो 500 रुपया मैं अलग से पड़ाकन का दइये, नहीं मैं अपन न जइयो। काहे, घूस लेहे का पड़ाकन खीतिर? ए अम्मा, मैं इतना बड़ा बम लावे के, इतना बड़ा बम लावे के कि मैं एकदम से मरियो धड़ाम। महारानी है दहिजार, भपकी है, मैं कौन गार दूँ? ये भपकी इतने बड़े बम लउबो ना कीने, नहीं भपकी आतंकवादी घोषित कइ दे मोहल्ला वाले महारानी है तुही का। मड़इये तो अम्मा खूब भम भम छुटा रहा थे, धड़ाम धड़ाम कइ के मैं ना उन्हें घोषित कइ दे, हाँ। महारानी है, हमें नहीं कोई से लड़ाई दांती करे का है, हाँ, जो कोई जैसा करी वैसा भरी, तब भपकी ओते बड़े बम ना खरीदे। तो मैं चिरपिटिया खरीद लई हूँ फिर, 10 रुपया का एक पैकेट, तो वहीं चिटपिट चिटपिट करत रही हूँ। ए, चिरपिटिया ना ला, तो महताब ल्याता, छुरछुरिया ल्याता, तो वहीं ठा बढ़िया छुटा लाए बैठ के यहीं ठा। हाँ, मोर साथी बम में बड़े बड़े छुटावती, हमें चिरपिटिया महताब छुटाई हूँ। ते जाते इनते कि नहीं जाते सौदा ले, पहले बता दे। हाँ, जात हूँ फिर, जात हूँ अम्मा, जात हूँ। अवन तो बुआ का भेज दीन है, काकी का जाके कह दे अम्मा बोलाइसी। हाँ, भेज दई हूँ। अब पैसा मांगी तो का करियो, लिखाई हूँ का? धनतेरस उधार नहीं देती है दुकानदार। मैं पहिले पैसा जमा कराई हूँ कि ल्या तुम पैसा लइ ल्या, वो लड़का का पठाइए तो दइ दे, हम नहीं बार बार दौरा भाता बजारे। ठीक है, मैं जो पड़ाका बेचत होई तो लइ लइहो पड़ाका वह दुकानदार से। अरे जीजी, हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली, बैठी हऊ? अरे आ गुलबिया, का है, अब काम धाम तो हुई गा है, अब इतनी ब्यारा बाती वाती बर के दिया उया जलइबे, शाम के पूजा करबे, आ तुमहूँ बैठ जात होई दार, चौरा हुई जाए। अरे जिज्जी, हम ऐसे आए रही हैं, तुम्हरे लौकी फरी रही है ना, तो हमार भुरवा का बप्पा कहा थे कि जा भौजी हन के लौकी फरी है, तो ले आ, तो चना के दार में डाल दे, तो ज्यादा नीक लागत ही। अरे गुलबिया, लौकी तो फरी रही है, सब बतिया बतिया रही है, सब मर गई, आ जौन बची रही है तो झोपड़िया के ऊपर छाई रही है, तो सब गाय चर गई, तो मैं काट कूट के झाड़ बटोर के लीप डारे हूँ। अरे हम का बताई जिज्जी, वह बुढ़ौना के तो एत्ते उकौना उठत ही, एत्ते उकौना उठत ही कि हर एक चीज में मसालेदार वही चाहिए। बताओ मैं का करें, बताओ तुमहूँ ऐसे बना लीन हो चना के दार, और वही तो भैया लौकी चाहिए, कहूँ लौका चाहिए, मैं का बताऊँ, मुझे तो इतना परेशान करे बुढ़ऊ कि मैं का बताऊँ। अरे गुलबिया, पहिले नहीं बताया हो तुम, न मो बिसंडा वाली भौजी है तो वही के बारी में लागी रही है लौकी, तो टोर लउतू तो तुम्हें दइ देतू। आई दैया, मुही का पता रहा जिज्जी कि तुम्हार भौजी हन के बारी आ लगाए हमें। पूजा उजा का सामान मंगा लीन हो गुलबिया? अरे हाँ, कलुआ का भेजे थोड़ी थारा सामान घटो रहा है, तो मैं कहा कलुआ का भेज के मंगा लें, को जाए बार बार बजारे, आ 10 रुपया आना, 10 रुपया जाना लागत है रिक्शा वाले, आ पाँव ऊपर से मोत पिरान लागत है, तो ऐसे भेज दीन हो। अरे भौजी, राम राम, हैप्पी दिवाली। अरे सविता बिट्टी, हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली, आवा तुमहूँ। गुलबिया भाभी, तुम कमल का फूल मंगा लीनो लक्ष्मी जी के पूजा करे का? आए मोर बुढ़ौना बुइया कहा थे कि कमल अमल के फूल ते धर, ते कमल गट्टा के फूल चढ़ा लक्ष्मी जी में। आई चल भाभी, ठीक है, वहूँ फूल है तब आए। आई दैया, भौजी, इतना लड़का उधम मचाए हैं बाड़ा के दुआरे तुम्हरे, इतना पड़ाका छुटावत ही, इतना कि राम दे के मैं का बताऊं। ई किनके लड़का खरा थी सुबेरे से दुपहरिये से, न पूजा न पाजी, अब पड़ाका छुटावे लाग। आए गाँवे के लड़का हुइहें जिज्जी, आने गाँव के न हुइहें। चल मैं देखो तो जाओ तो, इन्हें कौनो दहिजारा आगी न लगा दे। ई बोआरा के फट्टा लटकत ही मोरे वठा टटिया के लगे, बार न दे, मैं इनका पहिले भपकी हन का बम्ब फारो। आई जिज्जी मोहे से बक दीन है, मारे वारे ना कोहू के लड़कन का त्योहार का कि एक ठे लड़ाई वड़ाई हो लागे। शाम के पूजा करे आ जाए भला बिटिया रात गुलाबिया तहूँ आ जाए। अब मैं देखो ई लड़का है संठ ना करे कहूँ आगी वागी ना लगावे। हाँ ठीक है, आ जेबे तुम जा, देखेंगे बनिया, हमार पूजा शुरू होइ गया। दीपावली है ना, तो हम लोग सोची थे कि ब्यारे ब्यारे कैलन फिर पड़ाका उड़ाका छुटेबे बाद में। अब हे बनिया, वीडियो नीक लगे करे ना तो एक लाइक दबा दियो करा। हाँ, लाइक करे में ना शर्माओ करा। का बताऊं गुलब्बो, अबे कलुआ नहीं आवा, कहूँ कि कपड़ा तो धोए टांगे हैं, कोट पैंट तो पहन के आ जाए पूजा में, तो अबे ना आवा। सही आए अम्मा कहती हो, पता नहीं आज कहाँ गा अभी के पूजा के ब्यारा। कलुआ, ओ कलुआ। का है अम्मा, आउते हूँ मैं, कपड़ा पहिन लूँ? अया दादू, पूजा हुई जा, फिर बाद में अपन कुछ कीन्हा। अम्मा देख, नीक लागत हो ना मैं आज महू, हैप्पी दीपावली। आए मोसे ना कहू हैप्पी दीपावली, भैया बहनिन से कह ले, हाँ पहिले। भैया बहनियारा, सब जने का हैप्पी दिवाली मोर तरफ से, कलुआ की तरफ से, बहेरी वाली की तरफ से। ए दादू, जा गुलबिया चाची का बुला ला थोई से। ए अम्मा, आवत ही, काका से कुछ बताता रही है ओंठा बरोटे के लगे। तू एक कने बैठ जा। ए चाची, आओ, अम्मा रे तू परखे पूजा करे का। अरे दादू, मैं उते आ रही हूँ, सब सामान धर गे रही हूँ पहिले से भोग वोग का। ए आवा चाची, एठ बैठ जा। ले आहे तो बैठ गए, करा पूजा भगवान के। ए काकिया, तहु ना नई नई धोती पहिन लेती, साड़ी। आए राजा, मैं पहिने ले हाँ, तो आढ़े के यह साड़ी परी, तो ये करम मालिक गे मोरे साड़ी। हाँ काकी, यह वाली साड़ी तो तोर नीक लाती, यह नाव प्रसिद्ध होइगा गुलबिया काकी। गुलबिया, तोरो सामान करधनी उरधनी धर दीन हो, जौन धनतेरस के खरीदे रहे, आ गणेश लक्ष्मी भी रख दीन हो, आ सब सामान रख दीन हो। अब बस आरती गावा लक्ष्मी माता के। हाँ जीजी, आरती तो कैला दिया लेके। काकिया, मैं करत हूँ आरती, तुम सब जने बैठ रहा, तुम गावा। बोलो लक्ष्मी माता की जय। जय लक्ष्मी माता मैया, जय लक्ष्मी माता, तुमको निस दिन सेवते, तुमको निस दिन सेवते, हरि विष्णु धाता। ओम जय लक्ष्मी माता। उमा रमा ब्रह्माणी तू ही जग माता, मैया तू ही जग माता। सूर्य चंद्रमा ध्यावते, सूर्य चंद्रमा ध्यावते, नारद ऋषि गाता। ओम जय लक्ष्मी माता। दुर्गा रूप निरंजन सुखी संपत्ति दाता, जय मैया सुखी संपत्ति दाता। जो कोई तुमको ध्यावते, जो कोई तुमको ध्यावते, रिद्धि सिद्धि पाता। ओम जय लक्ष्मी माता, ओम जय लक्ष्मी मैया, स्वामी जय लक्ष्मी मैया। बोलो गणेश लक्ष्मी जी की जय। जय हो लक्ष्मी माता महारानी, सबके घर मा सुख संपत्ति आवे, जेके पाछे हमरे घर मा आवे, आ जो कोई वीडियो देखत हो वहू के घर मा आवे माता रानी, सबके घर मा पधारा दीपावली मा। यही से आज साफ सफाई हो करत ही कि लक्ष्मी माता सबके ठाए उती हैं रात मा। आए कलुआ, बार न बार दिन है, यह मा चलू ना रे। आए काकी, मैं मने मना प्रार्थना करत रहा हूँ लक्ष्मी माता से। आए लक्ष्मी माता आए, सब भगवान, विष्णु भगवान, सब मन की बातें जानत ही, मन की बातें सुन लेत ही। चला छुरछुरिया छुटाई, अब पड़ाका फोरी। भैया बहनियरा, देख ल्या, हमार पूजा समाप्त हुई गे, अब जाइथे पड़ाका फोरे। आय अम्मा, प्रसादी वरसादी पहिले दे दे, खा लेन, फिर बाद में पड़ाका फोरबे। भैया बहनियरा, ले आए प्रसादी तुम्हारे खातिर आ है, टोकरिया में भरे हूँ। आ चला पड़ाका फोरी सब जने मिलके। हाँ अम्मा, चला, महू का महताब दे दे, छुरछुरिया दे दे, महू छुटाइयो। पहिले अपन ये लहंगा वहंगा उतार दे, बार न दिन है, हाँ, 1500 से ज्यादा आवा रहा है। आई हाँ, मारे अबे उतारिए, तभी मैं उतार दई हूँ। चला, चला जल्दी से, हाँ, मैं यही से नई साड़ी नहीं पहने हूँ। कलुआ, तहूँ उतार दे कपड़ा। आराम से आगी लगाए, भाग, भाग, भाग जल्दी से। बढ़िया ना, एक ठा आवा, तुमहू फोरे पड़ाका। आई मोई दैया, बहुत जोर जोर फोटा थी पड़ाका, दैया रे, मैं बहुत डराती हूँ। अरे मैं भाग गई, डराती हूँ जल्दी से, इंगे आवा, आवा, आवा जल्दी से। अरे कलुआ पड़ाका फोड़ के ला, मैं एक ठो फोरो पड़ाका। आई मोई दैया, चाची तुम पड़ाका फोड़ ले हा का? सब जने कान मूंद ले, देखा मैं सीको वाला छुटावत हूँ, रह जाए, और दूरी चला जीजी तुम। अरे चाची का आगी लाग गई, आगी, आगी, भाग, भाग, भाग। आई गोरे, आई गोरे मैं लुकी जात हूँ, आई रे बहुत जोर से आवाज लगावत ही दैया, आई बहुत तेज बोलत ही। आई जिज्जी तुम बहुत डराती हो, सब तई चली आवत हो इसे, हाँ। आई दैया रे, मैं देख के तो डर लागत है, कैसे आ तुम छुटा लीन हो। आए मुझको भी छुरछुरिया कलुआ भैया दे दो एक तो। आस आस के तो बारन में राकेट खोस देउ, त घूमी आ पैराशूट सही। अरे दादू, यहीं रहो, न जाए, बहुत पड़ाका बालत ही, अब चला, होइगा, होइगा, होइगा। एक ठा अनारदाना दे दिया तो मैं अनारदाना छुटा लूँ, हाँ। या अनारदाना, रामदाना, सब श्यामदाना, सब बखरी में छुटाए। तुम दुआरे सब छुटावत हो, मैं बखरी में छुटाई हूँ। जा मरनियरा, भाग जा इनते, दूसरी जगह छुटाया, हाँ, कान फोरे डारत हो। चला कलुआ भैया, बहना कनी चली अब। हाँ भाई, चल चली, अब इनते हमारे डेरा लागी हैं।